पैसे जाना, पैसे कबो नहीं तीन, चार, ले, 2000 दे दे। नहीं, धरा, हम पैसा नहीं, बहुत पैसा देखे ही। ले, तोहार मुँह देख के 500 और बढ़ा दिया ना। हमार मुँह काहे पैसे छेदू, फाइनल, पैसा ले, पैसा ले। अब्बू हो। हाँ, का बा? हम ही कहत ही। हाँ। इहे गाँव नम पाल बस्ती है, का पता चला यहीं तलिया जाए। हाँ, हाँ, गड़रिया बहुत, हाँ, तलिया जाबे करे, कौनो दिक्कत नहीं ने। अब वहीं जानता है, 2 किलो के बाटी, वहीं मन बाजार होई न पाए। होई न पाए, सही बात है। हम तो कहते चला नाजिल नहीं के जान मिलिन जाबे, बाजारी बहुत समय बा। बहुत समय बा, अबे 3 बजे तहाँ 4 बजे तक पहुँच जाए तबो। तबो देखी के जान लग जाए, हैं? अरे मलकिन, हाँ, एक्को। रहन तो ही बान्हा बू, का हुई गे? का भा चच्चा? अरे भैया, यहीं रहन तो खसीबे तोरे। हाँ, खसीबा रहन तो। का के हाँ, तोरे छोड़े है चरौरे का? छोड़े नहीं। हाँ। कल चंदका रहन ना, अम्मा लग चली गई बेचे। करेर हो जात रहन बहुत ना। लखत रहे, हाँ, लखत रहे तो का आवा। ये आज चर्चा करत रहे कि हुआँ मिल जाए, बढ़िया चीज है। अरे देखे रहे अब्बू। 2-4 महीने से लखत रही। अरे तो का बोलाए रहे हमका? बोलाए हो तो चला भाई, ऐसा कौनो बात ना रही। अरे चंद के, जब नाजुक रहन ना, हाँ। तो रोजे आवत रहे हैं। हाँ। अब करेर हो गया, दिखावे ना बहन। अब चंदिकन यार, लेकिन बहुत ज्यादा तो ना पाए हुई हैं, लेकिन अब का कही, अम्मा नाने का तोहरे? ना, ये अम्मा ना है ना। चला ठीक है, वो होती तो कुछ बतलावा जात। चला आगे देखी, चल जा भैया, कौनो काम। अब्बू हो। हाँ? एक ही देह बा देखा। अरे बकरी बड़ी मीठी है तो। मस्त है एकदम बड़ी। हाँ? अरे मलकिन यहाँ। अरे बिचाए उचाए। आवा फिर। अब्बू। हाँ। अबे तक क्यों निकले ना बेची ने का? आवा कहाँ बाहर जने? और सलीम भाई? ठीक है भैया हो। अरे चाचा भी जियत तहाँ का? अरे यार, का मर गया है, थोड़े समझ में आवत है। ए, इतना बड़ा रहे तब से बकरी खरीदा था। सही बात है। लेकिन तू जानत रहा कि इतना बड़ा रहा तब वो जानत रहा होत रहे ना। हाँ, हाँ। अरे, अम्मा बताए तोरे यार। की जितनी छेड़ी रहन सब ले जाए समझ हमें से ले खाती हुई तो बकरी हुई तो। हाँ। कितनी छेड़ी काट दे, हजारन छेड़ी समझ से तोहरे खाली काटी हो। तो किस चल्या? ये चले धंधा या मतलब या बेचले? खरीदे ही। एका एक इसी बुझे से हम परेशान है यार, एका ले जाता है यार। हाँ? एका ले जा यार। ले के नहीं ले जाबे करी। एका ले जा, हाँ? ई ऐसे काम चला चला हम बुझा गया यार, न पढ़ाई जन, पढ़ाई पाई जन लिखे, कुछ ना कर पाई देख अब मारे। हाँ? एक काम करा, हाँ। नहीं अंदाजे देखा गोसो सोबा, हम पकड़े जा। हाँ, पकड़े रहा। हम पकड़े। जौन दे यार, हम तौन ले लेबे यार। बस, बस रुका, अंदाज लेते हुए चाहे बोला। बस अंदाज लेते ही तो। बकरिया ते बढ़िया है, वैसे ठीक ठाक ही है। मसुइयो भाई बात नहीं ने। हैं? ए, हाथ जिन लगा भाई, छुआ जिन। काहे का? छुआ जिन भात आओ ना। अरे सोना ना हो मलकिन, हुआँ छुई ले त का हो जाए? अरे तोहरा सबके छुए, छुए ना मोटाती ना आए। नाही, ऐसे कौनो बात नहीं, कहाँ लिखा बा? नाही, हमें छुए ना दे भाई, फरक से बात करे तो उनका। अरे अंदाज ले रच के। नाही, छुए दे ना मछली बिल्कुल ना। और क्या बा, मरतिया है, खाए बिना एका खवौतू वौतू नहीं, का करे, मांसे ज्यादा नहीं ना। दिन में एक पैसे का देला, माँ चरावत रहा तो कहा था मारत गया, तर छेड़ी का तो पाए ना हो, बेकुल से घूम के आए हा। अच्छा, एका कितना मांगत गया है? एकर दाम तो दे भाई, तू देबे ना, खिच खिच करबे भले का। खिच खिच ना करब, सौदा पड़ जाए तो लइके जा, अभी बात ना है ना। तो भाई तू एकर दाम दे देबे पूरे जितना अरे, मांगब। काहे ना दे देब? का बा? ए, छुआ दे भाई, कहा भाई? हट जा, कह दिन बगल हट जा। अरे, अरे। कुछ गोसवा ओसवा अंदाजे देबू कि वैसने ले नाही, लेबे? छुआ दिन देख ले, आखिर देखात के तो अरे, ना। तो काहे कितना बिगड़त यह मलकिन? भाई, देखा, सौदा भात आ पड़ जा तो का चाही तौला चाही, अंदाजा चाही, जो मन का तौन का, जो सौदा ना पड़ा का छुई लेता भाई। का बा अम्मा, बेचत ना है का? ना, ये ना बेचब भाई, ये कई छेड़ी बात है। हम कुछ करब और हम ना, हम बता देते, का बेच जावा। देखा, तोहार लड़कियों बियाह ना काकी। हाँ। जानती है? बोला, कितना लेबू? हम कहते पहले तोहे रात तू चला, चला, तू बियाह ना है, तो का हम मारून दे का? अरे, हम एक करब ना, हम बता दे, का बेचा बस, हम इसी देखा, तो का बताओ तही, आटे बकरी, हाँ। गोसारी कमी है। और का हाथी का यार, आज का कुछ नहीं। का बा? हैं? बात करत हूँ है। हाँ, सलीम भाई से हमार बातचीत भया है, एक बेचा बस। रह जा, रह जा। कहे कुछ पता तो है? हाँ, तू बतावा, तुहिन बतावा। पहले तू बताऊ कितना मांगे ही? तुहिन बतावा। अरे तो बतावा, कितना दे दी? कितना दे, कितना दें? हम तो 15,000 कहा था जी। अरे। 15,000 के भाई खसी ना बिकत है, काकी देखा, ईमानदारी से हम दुइ पैसा में कमाब। और का? ले, 15 दिन तो 16 दे देना। ले। मनई चढ़त, उतरत हन तो चढ़त नहीं है। बताई? अच्छा, ये बतावा। हम देखा जो मत बताए, जाए। हम जौन देत है प्रेम से लइ ले, ठीक है? नहीं, रह जा एक मिनट। रुक जा, रुक जा, हे यार, जौने लाए बा हम देत है खुदिन। अच्छा। रह जा, देत है। रह जा यार, तू तो हलबुलान है, जैसे जाना पैसे कबो नहीं तीन, चार, ले, 2000 देत है। नहीं, धरा, हम पैसा नहीं, बहुत पैसा देखे ही। अच्छा, ले, जब तोहार बात किया, तोहरे लड़के के लिए हम 50 चरवाई दे देते ही, बस परेशान रह बेचारा। नहीं, तो जितना कहा था उतना का पड़ा। हाँ, ना, ले, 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 ले। पहले पैसो छीदबू त बताई, ढेर बकता ही ना के हो। ना, ना, ले, पैसो छीदा। पैसा ना छीदा भाई। अरे मालकिन, अब 50 लगाई। ले ले, 50 लगाई दीन जात है। ले ले। हम कहा भाई, 1000 तो ना देत हाँ। जा, जा, हम भी आ गया, मिला। अच्छा, ये बतावा, 15,000 मांगत किया? हाँ। हाँ। 16 कहा भाई। 16 कहत किया? हाँ। अच्छा, ये बतावा, 5 में कितना कम देबू? अब बतावा ले, हम कहाँ 16 कहत है, ये कहाँ 5 में आइ गए? अरे भाई, जौन 5 कम कइ दिए इनका। देखा, हम कहत है, लाई जाब, काटब, बेचब, दिन मेहनत करब। हाँ। अगर 200-400 रुपये न कमाए के आगे, तो देखा, रोजी रोटी लाग गई हमारा। तू मेहनत करबे, हमार लड़का दिन भर घाम में सीधे चरावत रहा। देखा तो इतना घाम लागत, हम लड़का मार जाए जात। अब भाई, अब्बू कोयर खियाए, हुई से आप फूली आई। हाँ, और ये बेचारे का हुआ है, कुछ हबो तो नहीं। हाँ, बतावा ले यार। का हुआ? गोड़ हाथ यही दतुइन भाई, बतावा। हाँ। हाँ ना, ले, छोड़ा, हम कैसे बताई, नहीं, इनके हमार। हाँ। हाँ। नहीं, इनके ना हमार खुश रहा, ये सब जनी खुश रहा, बस हम चाही, चाही रही, चाही। हाँ ना, ले, 100 और लगा देते हैं, ले। कितना देहन गिना? गिन, पैसा गिन भैया, पैसा गिन। अरे अब जी छोड़ा भाई। अरे पैसा दे। 5200 दी ना। कम बा। 500 दी नहीं, इनका पढ़ाई वढ़ाई ना है का? 52। 5200 कहा था यार, तू नहीं समझ पउते। हाँ, 500। हाँ। का है भाई? पहली? नहीं। देखा, देबू है ये, हमका ना देबू, केहू आए दूसरे के चिकवा के दे देबू, लेकिन देबू तो है ये, काय का? अरे, का यार, हन का तो 15,000 चढ़ाए रहे ने, नहीं दीन है। अरे, तो तू बहुत पगला गया हो। दे दे दूसरे के, लेकिन हम तनी झिकझिक कर दे, इतना, इतना ना गज मलवाई यार। झिकझिक तू करबे करता। और तो भाई, आज बेचारा जब जब आता तब हमारे छेड़ी के पाला पड़ जाता, किचिर किचिर ही करत जात जाते। अब, अच्छा, का, है ना? सुना। लगावा, 100 लगावा, 50 लगावा। 50 है, लगावा। ले, 50 और लगावा, चला। चला। बस, तू का ले, है ना? अरे यार, पैसा, हाँ। पैसा सीधा। ओका गिना। देखा, एक। हाँ। 50 अब ओकर चार भाई निकाल देत ही। हाँ। दुई। हाँ। तीन, चार, पाँच, छः। ले, 5300 होइ गया है, ठीक है? हमारा वाला, चरौनिया। अब यही मिला दे। अरे यार, हम ना, फिर हम ना बेचे दे। का यार, चला, ला, चला ना, तो है ना हमारे, ला, 50 वाला वो मत ना ले, हमको दूसर दे। अरे यार, फुटकर नाही न यार, अब समझा करा। हम ना लेबे। ए, एक नोटवा और दे दे बस। अरे, एक नोटवा ज्यादा होइ जाए कि बाजार कर भाई, लौटा, हाँ, लागे हुआ। लागे। भाई, सब दिन बकरी लइ गया। अरे यार, सब दिन लइ गया है तो हम हमका दे। अच्छा, ले, हमका दे। एक निकारा। हाँ ना, ले, मस, लेकिन ले। आप झिक झिक जना करे जाए, बता देते हैं, हम चरवाई, चरवाई हाँ, सब आए। माना राजा, हाँ। से लोग गाँव से आते से ले जाए, हाँ। हाँ। छोड़ देखा था, पिलाई, ला दिए। ए भाई, खिला दे, ये भी जानत हो तो। जब आइए, तब तक किचिर, किचिर। अरे तो आया, चाहे जब आए, चाहे जब ले जाए। अरे तो दिन खियाया भाई। हाँ, अब भाई हम खुदे ले जाते, हमका बाजार कर। अरे हमका काहे का पैदा जियावे के बाटे, अब वहीं पहुँचे के बाद सब हमार काम खतम होइ जाए, है ना? पैसा धरा। चला, एक ठे जाना उपट गए, एक ठे उपट गए। 3 दिन चराई, फिर चरवाई तो का लागे का? अरे, हम 1 घंटा में आवत है, ज्यादा देर ना लगावे। पैसा दे दे, पैसा अच्छा, दे दे। अब एक छुई हुई सकित है। हाँ, बस, बस, देखा। है तो सही है। चला। हाँ, बढ़िया है। बड़ा बढ़िया। ए, एकदम फर्स्ट क्लास है, दांतवा देखा पहले। देखा, दांत होता है। हाँ, दांता तो बा, अरे यार, सही दांता है, है तो। बा, बढ़िया है, सही है। बर्रो बढ़िया मिल गया, चला। चला, सही, बढ़िया है। अब्बू इनहुक रही। इनहुक बा? हाँ, रही, हम देखे रहे खुदे। गोहराओ, गोहराओ। अरे मलकिन, हाँ। अरे हाँ, कब तैयार? यह देखा, पहुँचा हाँ ये। इनसे हमसे पटत ना, लेकिन ठेना बोहनी करे जरूर ये आई जात हन। चली तो आज इनका बताई थी हम। अरे, हेमू बाबू के लग्गस घास खियावत यहाँ तू। का लग्गस घास खवावत है? कहा तही खसिवा है को तैयार? अहै तो मुला हम तोहका देब ना। काहे का? तहार जमे जमाए ना। अरे कैसे ना जमे जमाए, जब जमाबू त कैसे ना जमे? नाही भाई, हमार तहार अब औरो कभो जमी है, आवे त तू महीना 15 दिन में रोजे आवत रहत है। कभो एक तो छेड़ी खसी खरीदे। हमारी के व्यवहार का तो तू पबू ना देखत या कि नहीं, हमका तो कुमारा बच्चा दे देहन कि ले जाइए काटा अपन। देहे होइहे जेका जौन आटे पैसा के भूख रही होए, हमका पैसा के भूख नाहीं ना। प्रत्येक पाए, प्रत्येक। मालकिन पहले देखा, ढेर की बात ना की होत, देखा सौदा तू देत है, हम पैसा देत है, कौनो तोसे फ्री के ना मांगा आई। नाही भाई। ठीक है? अच्छा बाटी कहाँ बकरी पहले बतावा। माँ बकरिए चरे गया, हाँ बान्हे। कौनी जगह बाटी? कहाँ बाटी? काहे तोका सका बताई? अरे बताबू, पहले चली देख तो ली। चोर, चोर रही लेके भाग जाबे। चला देख ले, लेकिन हम देब ना तोहका। हाँ, चला, चला। चला, देखा तो देबू, हुआँ देख ले पहले। यहीं खड़ी कइ दे। हाँ। अब आवाज ना दी जाए। एक यहीं के तू दे रसड़िया, नहीं छोड़ दे, यहीं चराई, वहीं पकड़ ले। हैं? हाँ। हाँ, यहीं का तो है, यहीं लावा, यहीं छोड़ देते हैं। ये जतनी सब यहाँ हमरा यहीं। चारों। चारों। अच्छा, ये बतावा। हाँ। चारों एक माई बाप के हैं का? नाही, हजार माई बाप का ही। तो, अरे, तैं दिमाग से बोला। का बाबू? ई तरह बोलबे तो सौदा पटे? का एक माई बाप के नहीं का, 50 माई बाप के क्यों होत है? देख लेन के। हमारे कहा के मतलब ये ना बा। हाँ। हम कहा थे एक के तरह सब लाले लाल यहाँ। अरे तो भाई, वो एक तो महतारी लाल बा, तो हाँ। बच्चा का आनी तरह हुई है? अब एक ठिनी छेड़ी ले आ रहे हैं, अब वो बच्चा करत है तो जय दाएं, तीन दाएं, चार दाएं करे बा, सब लाले लाल। अब अगुआ मामा। कहाँ हुआ जाता है, हियाँ आवा, पहले लौटा। का बा? कहे ना तोका छेड़ी घात ना लगाया हमरे बकरी अरे के। तनिक लगवा से अंदाज लेता हूँ। अब वो तो बताई कुछ करब ना बा। नहीं भाई। ए, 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 ए। का बा? कहाँ छेड़िया के लगा देता जाता, हाथ जिन लगाया हमरे छेड़ी के, तोका पता है? अरे जब हाथ ना लगाई है तो अंदाज कैसे मिले? अंदाज? अब इनके बतावा तो हिन। हैं? नहीं, अंदाजे की जरूरत ना, ना आँखी से ना देखाता है। हमार बात कान खोल के सुन लेहा, जैसे बियाह परत है, बिटिहनी बेटहना के जौन लगन लाग जात है, दुबराई जात है, वैसे छेड़ी गोरू का अगर चिकवा, मतलब अगर तू सब छुई लेबे ना, ते दाना खाइए ना, कमजोराई जाइए। ले। इतना हम सब गिर गया। इतना बड़ा विषय इनका पता, मेहरारू का का कहा है, दुनिया का बउआल इनका पता रहा छुआ है। जिन, हमार तहार पटे ना, काहे बरे परेशान है रहा? काहे के ना पटे, पैसा दे तो ले जाब, का वो फ्री में ले जाए क्या है? करत ये। हैं? पैसा बतावा, पैसा बतावा, बतावा, तीन ले जाए, बतावा। नहीं, हम पैसा ना चाहिए हमका, हम पैसा लेबे ना करब। या ये पहले सुना तो बताई। का सुनी, हम बेचबे ना पहले सुनो तो बताई, हाँ ना, छीदा तो बताई। हम छीदा पैसो छीदा। नहीं। अरे पैसवा ले ले। हाँ ना, ले पकड़ा। जिन देहु भाई। पहले पैसो पकड़ा बताई, पैसो पकड़ा। पैसे पकड़ो, पैसो छीदा। का करता है? का भाव? हमार देवर है। ई का करता है? अरे पैसा दे दे भैया। हाथ पकड़ा दिखा ना है। अरे यार, तो भाई क्या हाँ करना है तो अरे यार, हम तो छूबो नहीं भाई, मान ला पैसे देत हाँ का, कुछ और दूसर समझता है का तू? लेकिन अरे तो हाथ पकड़ी है। लेकिन काका, हमरा बात सुन लिया। हाँ। हम कहते ही तू सौदा ले आए है, हाँ। हमार तोहार जब ना पटे तो हाथ लगावे का जरूरत क्या है? हाथ नहीं लगावत हाँ, हाथवे में तो पैसवा देई है, तबे तो पैसवा। आप बताओ, बिना छुए कैसे दे पैसवा हम? जब हमार इच्छा होए बेचे का, हमका देख होए, सौदा पट जाए, हम खुदे पैसा हाथ रोक के ले ले। का जरूरत है हाथ में जबरदस्ती पकड़ के ए भैया, तू गावा यार, तू गावा। यार भैया, समझा का भाई, बतावा? हाँ। तीन ठौरे 6000 दे दे, कम दे दे। अरे, जब ना बेचे, काहे बरे बेचत गया भौजी? कहाँ बेचत है भैया? ये यहाँ ठेना बोनी अपने करता, जबरदस्ती है इनका कुछ ना पता, चरावा था माही आए, गाँव में परेशान हम होती, एनसी आए हैं। हम कहा थे पगला जिन ढेर के। हाँ। अब की जानता है, धाने में खैरा लोग ना लागत है। अरे रोगाई गए हैं सब छेड़िए। खैरवा, खैरवा जौन धान हाँ। लागत ना। रोगाए ना गए या हैं। देखा लाल होइ गए हैं, देख। लाल होइ गए हैं। रहाई दे तू, हमार रोगाई दे, चाहे जो मर्जी होइ जाए, तो हम कहा थे, मतलब है। मर जाए तो का पाबू? हम कुछ ना पाए, ठीक है, ठीक है, रहाई दे, लेकिन बेचे के ना है। भैया सुना, हाँ। हमारा खुद ये, सब मर ये जाए। 10 दिन और जाए तू दूरी रहा यार तनी। अरे यार, मान ला, कदा यार, अरे यार, का कहे हम कोनो मनई ना वही। अरे यार, तू सब दूरी रहा करे, छुआ अरे ना यार, करे। हमारे से वो जाति नहीं है, वो धंधा है यार। अरे तो ऐसे छुआछूत फैलउबे? अरे यार, छुआछूत ना फैलाता है, सुना, ये 15 दिन रुक जाए, सब मर जाएंगे। सब मर जाएंगे। हाँ, चले, लेकिन तू सब दूरी रहा करे, दूरी रह के बात कर। कौनो बात ना, ना हम जियाए, जियाए। ऐसे हाथ में रह जाबू। हाँ, बस। मीजे दे तू। जो पाओ यहाँ। ले, ले, सुना, सुना, सुना। हाँ ना ले। कही दी ना। ले, तोहार मुँह देख के 500 और बढ़ा दिया ना। हमार मुँह काहे हाँ, पैसे फाइनल, पैसा ले, पैसा ले। राय दे, राय दे, एक सब राय दे, एक रख ले, हम एकर मालिक ना, ना, हमार देवर चरावत है, हमार देवर जाना है, हम नहीं। राय दे, कसम नहीं, तो सब तू नहीं। देखा कहाँ? जहाँ इनके बात याद ले, इनका 50 हम चरवाही अलग से दे दे, ले। दे दे। ले तू चरवाही ले। सही महीना साल चरावत है, 2 दिन, 4 दिन ना चरावत है, बताओ दा। अरे ले 50 और बढ़ा। ले, हमरे अब्बू जी का दिन मान ले, चला। ले। ले, कुल पैसा दे, पैसा ना ले यार। नहीं, पैसा नहीं। समझा करा यार। नहीं। अरे, अरे यार, ई का बा, इतने पैसे देबे तो? एक ले, ले, एक ले। हाँ, ले, ले, तू ले, तू ले। ले अपना भाई। हाँ, छेदबू पहले पैसा। ना, ठीक अरे, है। पैसा छेदबू। हाथ मनाई है हाँ, तू। अब तू फंसाओ, फंसाओ। आज के बाद तू सब दुआरे होगे ना, डंडा लग पहले बात सुना, बात सुना, है ना, देखा। काका तोहरा उम्र के लिहाज का तो कहा थे, ई बरे तुम कुछ बोलत नहीं, यार, देखा, ले। मार रुपये, रुपये ले। नहीं, राजा। हम 500 के नोट नाहीं देखे ही, 50 के नोट नाहीं देखे ही। तो ले वही कितनी बाटू हमका बता दे अब तू। देखा दा, दू दू ठी मोबाइल लेके चल दी, तू पैसे दिखावा दा, हाँ? तो मोबाइल ये ले बड़का ये है। 7000 के एक ठी देब। हाँ? 60,000 के खिदे पटे लेबे ना। 60,000 कौनो कोरावत भैंस ना हुआ, बतावत या तू। वाले भैंस ना है। आप ओकरी मांगत यहाँ हाथी के दाम। अब यही से रंज लागत है। अरे उहे बात करा कि जौन तो हमरे लागे, तोहरे लागे। और का? हम कहत हई, हम हाथी के दाम चाहे करी, चाहे घोड़ा के दाम करी। जब हमका बेचे के ना है ना, तू सब जबरदस्ती बतलात हा, त हमहू जबरदस्ती अरे, बतला। हम जबरदस्ती कौन बतलात है? भाई, सौदा या ओकर ना कहब, ना सुनब, ना पूछब, तो कैसे मिले हमका सबे का? देखा भाई, बेचे के ना है, तू सब सही सलामत अगर जात हुआ, तो चला जा। नहीं तो का? चार लौंडा बुलाई। नहीं, नहीं, ना जाब तो मरबे का? देखा, हम सब जात है छिकुआ। हाँ। हैं? तो? हमरे बाबा के नाम रहा नाजू कसाई। तो? समझे? तो? वो लील गाय काट के बेच लेत रहे। अरे, तो हमरे बाबा उन्हें जौन लील गहवा काटे ने ना, उन्हें तो नहीं, हमरे बाबे मारे रहे। चला। तब हम सबे रहबे ना भे, जब बतावत है। हमार हो जाए झगड़ा भाई, वहाँ तो आइयो जा ले। जा, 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 छोड़ा, जा, जा। बाबू हो। लौंडा ही। अरे, पहले माँ बतिया सुना। तोहरे गौना में ना एक ही भी एकदम नाबालिग खसी दे। हाँ, मान चला 2-2.5 महीना क्या? अरे यार। यही रोगवा भरे दे देता है, मर गए। का होई? तो हम कहा तही ओ दे यहाँ, हमका नहीं दे क्या? ले, हम ना देब ना भाई। ना, ना पान खाब ले। तब इहो लगावा, लगावा। ए, लगावा। पहले हमार बात सुन ले भैया रे। और चाचा तू सुन ले। हाँ, सुन। कहा तही। देख ले, एक मुठ एक काम करा। हाँ। जिस तरह तू सब है ना, इस तरह हम मनई ना देखे, बहुत हमरे आवत हैं, जात हैं, छेड़ी का हम सबे भूत प्रेत ही मनई नहीं देखे, हाँ? अरे तो इतना जबरदस्ती ना करते, यही बारे, यही तोहरा सबके आदत बारे, हम तोहका कभौ ना आज। और आवत का रहे दे बाबूजी, बेचे के ना है। चलो, चली हम जाने हो। बहुत मूड देखा भाई, चला हियाँ, तू सब निकल ले लेकिन पहले। देखा रुकबे दोनों जने, घबरा जिन। ठीक है, तू चला। कौनो बात नहीं। जब रोबे ना तो का आँस पोंछे के ना हम समझिए, समझिए। आँस पोंछे के ना। कम पड़त होगा का? देख ले, 10-20 हो लगा बा। कइजन मानी? अरे छोटकऊ, तू हियाँ चल बे। है, हाँ ना, 2 रुपया क्या भाई यार, ले, 2 रुपया, 2 रुपया बाबू धरे, ले ले। ना दे क्या भाई, ना दे। 2 रुपया धरे रहा तो का जो ना सुरती बीड़ी काम दे। हाँ, चला। हटावा यार। चला भाई, चला। 2 रुपया मिल गया, कौनो बात ना है, लेकिन देख लो, पछताबू एक दिन। हमका पछतावा। निकल ले भाई, उदय काबू के ले दे दे कोई तो। हाँ, ओकरे देखा, गोड़वा में कपड़ा बांधे। बोला ना करा भाई, ओकरे, बोला ना। ओकरे पतरकी धार पकड़े है, पिलपिलावत होए। हाँ, तू रहा दे, पतरकी धार पकड़े रहा दे। जा यहाँ से। दुआरे चिकुआ चला जात है तो छेड़ी झुराई जात है, नहीं का तोका पता हुआ। यही बारे, यही बारे तोका छुए ना दीना पे छेड़ी लौट जा यहाँ से। चला हो, रहा दे। लाओ, बाबू बैठा हो तनी। का बताई? हाँ। तलिया त ले रहा, लेकिन जो लौंडेरी आई के बैठी, हाँ, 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 हाँ। ई पनौतिया मिल गई। अरे, आजकल पढ़ा लिखा है, बहुत सारे चलाक वहाँ जाते नहीं तो मेहरारू उरारू तो हमेश वो लौंडा ना हो तो काम कर गए हो। मेहरारू उरारू तो हमेश फंसा ली थी ना। हाँ, हाँ। चुटकी काम आ हमारा। समझत है। लेकिन ये लौंडेरी आके मारी से बिगाड़ दी। चला, एक ही होई गया, चला ओके बैठा ली। हाँ, एक ही होई गया, दूसरा काम चल गया। हाथ बजरिया कर लीन जा, भियान देखा जाए। आज देखा भियान फिर कतौ निकले हुए। हाँ।